कहो वीरेंद्र। काहे बहुत परेशान बैठा है यार तू? यार, तोरे बारे में कुछ सुने हुए है यार। कहाँ यार, बारे में सुन ला, कुछ पाको को तो नहीं है, का सुने हमरे बारे में? अरे, ये वाला बार ना है, तोरे विषय में मतलब सुने कुछ। अच्छा, वो जौन हाई स्कूल में हम 10 नंबर पाके फेल हो गए का? अरे, वो का नहीं यार। हाँ। तोरे जीवन के विषय में। का सुने भाई? वहीं बताया तो खराब लग जे। नहीं, कुछ नीके सुने होबे, बतौबे तो हम सुन लेबे, हमका खराब ना लगत। खराब ना लगे? हाँ। यार, जब तो सुने तू चूतिया है ना। यार, कहो विशाल। हाँ। कैसे जूता ऐसे मुँह लटका के बैठा है? का करी भाई यार, बहुत परेशान है यार, हमार पता ना कब उद्धार हो यार। उद्धार ना होता है तो है? नहीं यार। एकदम परेशान रहते हमेशा। हमेशा परेशान है, देखा था परेशानी में बैठा तो ही भाई। एक काम करो तो है, हमेशा के लिए उद्धार हो जी। का करी? या ये बिजलिया पकड़ ले, मर जाए हमेशा बिना उद्धार। चल, मारे के नाम करती है। उद्धार हो जे। का हो, एक पहिया आँख वाले। हाँ। हियाँ आवा यार। का भा? अरे का भा, सब बात छोड़े, ये बतावा, का बा तोरे अखिया में आ रही सब? यार, अखिया में लेंस डलवाए हैं। वो बहुत, कैसे? बहुत दूरी तक दिखा दे यार। अच्छा, मतलब देख लेबा 2-4 किलोमीटर? बहुत दूरी तक यार। अच्छा यार, तनिक हमार देखता, हमार सुअरिया कान कहाँ रेंगतिया है यार। का? सुअरिया। अरे सुअर ना दिखाए। तो? ऐसे ऊपर लखा आसमान में ढेर दूरी तक दिखा दे। अच्छा यार, चलो ठीक है। नमस्कार, प्रणाम। हमारे साथ एक मैडम जी जुड़ चुकी हैं, तो इनसे हम क्वेश्चन करते हैं कि ये चुनाव इतनी आसानी से कैसे जीत गई। तो मैडम जी, आप बताइए, चुनाव को आपने कैसे जीता? मैंने गांव वालों से वादा किया था, आप आधी रात को बुलाएंगे, फिर भी मैं चली आऊंगी। ये कैसा वादा है?